लोक पर कोई अच्छी एक भक्त पूजा कर रही है हमारी, जो अगरबत्ती और धूप बत्ती और फूल की खुशबू हमारे पास तक पहुंच रही है और ध्यान लगा के हमारे पूजा में विधि विधान से बैठी है। तो ऐसे कर रहा है कि मैं चल के पृथ्वी लोक पर देखूं, कौन ऐसी अच्छी भक्त है जो हमारी पूजा इतने सच्चे मन से कर रही है, जो हमारे पास तक खुशबू आ रही है। जय माता रानी, जय माँ भवानी, जय जगदम्बा वाली, जय शेरा वाली मैया, जय पहाड़ा वाली मैया। हे माई, हे महतारी, हमार विनती पूर करा माई। से हाथ जोड़ के इहे मांगन मांगित है माई, हमरो गोद भर दिया, बझनी के ना छुड़ाए दिया, हे महतारी। सबका तू दिहु मैया घर परिवारवा, सबका तू दिहु मैया घर परिवारवा, हमहू का दियो तब जानी, हे दुर्गे महारानी, हमहू का दियो तब जानी, हे दुर्गे महारानी। सबका तू दिहु मैया ममता दुलरवा, सबका तू दिहु मैया ममता दुलरवा, हमहू का दे तू त जानित, हे दुर्गे महारानी, हमहू का दे तू त जानित, हे दुर्गे महारानी। सबका तू दिहु मैया गोदी के ललना, सबका तू दिहु मैया गोदी के ललना, हमहू का दियो तब जानी, हे दुर्गे महारानी, हमहू का दियो तब जानी, हे दुर्गे महारानी। चिंता कर रही हो बेटी, चिंता मत करो, अवश्य मिलेगा, तुमको भी पुत्र मिलेगा, फूल जैसा बच्चा मिलेगा। कहता है तुम्हें बाझिन? जो कहता है उसे दंड मिलेगा और अवश्य तुम्हें ममता दुलार मिलेगा, सबका प्यार मिलेगा। बेटी, तुम्हारी माँ तुम्हारे पास आ रही है, चिंता मत करो बेटी। बहुत दिन से तुमको देख रही हूँ रोते और बिलखते। दर का ठोकर खा रही हो बेटी, अब तो सिर्फ तुम्हें माँ का प्यार मिलेगा और तुम्हें फूल जैसा बच्चा मिलेगा। तुम्हें जो कहता है बाझिन, उसको दंड जरूर दूंगी मैं। आही रे मोरी मैया, यहरी दाल और भात एकदम जर के गंधात बा, महकत बाटे। अरे ए मोटकी भतार काटी बझिनिया, त खाना बनावत है, त पूजा परतिंगा करे बैठी है, भिनौ कहीं, भिनौ कहीं। आई रे, दलिया भतवा जरि गा, अब काव खाइ के जइहें अब बनवारी बेटवा कमवा पे। आई रे मोटकी, बल्कि अब फिर से खाना बनावा, फिर से खाना बेटा बनावा त हमार बेटवा काम पे जाए, नहीं तो अब्बे तोहार आज पिठासा मजबूत करित है। घबरा न मोटका भतार काटो। का बा, का बा अम्मा? भात जर गे, दाल जर गे? अरे अम्मा जी, का बताई अम्मा, कब्बे से मन लगाए के पूजा करत रहेन, हमसे गलती होइ गई अम्मा, सॉरी, गलती होइ गई अम्मा, जरि गा तो अब का करी अम्मा? अब ऐसे गलती कबो न करब अम्मा, हमें माफ कइ दिया, हमका माफ कइ दे अम्मा। चलते ही हम फिर से बनाए देब खाना बनवारी जी की ताई। गलती में जवन किहू करबे भाई मोटका, अगर आज हमार बेटवा बिना खाए काम पे चला गा, तब आज तोहार खैर नाई ना, तोहार आज मजबूत होई जाए पिठियो, यका जान लिहू। जवन तू भिनसारे के पहर पूजा परतिंगा करे बैठियो, बहुत दिन से तो अपने माता रानी के मनावत या, का पायू, का पायू, कम से कम 2 किलो तो घिउ सुलगाए देउ अबू, यही धूप बत्ती और अगरबत्ती में जलाई के। मुला कुछ कौनो फलित भवा नाय, कुछ पायू नाय। तुहे बझिनी के माता रानी देख के गुस्सा थी। काव दइहे तुका? तुका कुछ न दइहे मोटका भतार काटो। हे अम्मा, हे अम्मा, हमें माफ कइ द्या। हम चलता ही तुरंत खाना बनाउब, ऐसा न कहा हमारी माता रानी का। हमार माता रानी हमें बहुत मानत ही अम्मा, हमें पूरा विश्वास है हम अपने माता रानी के ऊपर। हमार माता रानी हमें एक ना एक दिन जरूर खुशी दइहे, ऊ खुशी दइहे जवन हमें चाहित है अम्मा। तू काहे हमें ऐसे बोलत हू अम्मा? हाँ, तो हमारी एक बात सुन ले मोटकी आज। सुन, अगर जब तक हमरे बेटवा का दूसर बियाह ना होई जात है, तब तक हमरे घर मा बाटिस तय। जौने दिन हमार नईकी पतोह आइगे, वही दिन तय हमरे घर से चली जाइस। एका जान लिहिस मोटकी, समझिस? तोका हमरे घरे कौनो जरूरत नाई बाय रहे का। ओका बझिनी के हम कस्तई न राखब, चाहे जवन होइ जाए मोटकी। नाही अम्मा, अस न बोला अम्मा, हम कहाँ जाब बनवारी जी का छोड़ के? भले अम्मा तोरे सरिया का गोबर काढ़ब, तोहार सब कुछ करब, हम गोबरकड़ी बन के रहबे, लेकिन हमका भगावा ना अम्मा घर से, हमका निकारा ना। हम सबका जूठन कूठन खाए के घर में रहबे, लेकिन हम कहूँ जाबे ना अम्मा, तोहार सबका नौकरानी चाकरानी बन के रहबे। हमका ऐसा ना करा अम्मा, हम कुछू न कहबे। तोहार नईकी दुलहिन नहीं है, हम उनसे कुछ न कहबे कि हाँ, हमके मेहरारू है। हम तो ये कहबे कि हाँ, हम नौकरानी हुई है घर के, खाना बनावे ताई राखे रही, टहल करे ताई। हम कब्बो न कहब अम्मा, हमें माफ कइ दे अम्मा, हमका घर से ना निकारा। कुछो जानित वानित नाई मोटका, वका हमार बनवारी बेटवा डिसाइड करिहैं कि तुहका रखिहैं कि तुहका भगाए दइहैं, वका वही जाने, जानती है। आ हम जात ही दुआरे, खाना बनाए के तुरंतै लइके आवा, नहीं तो तोहार आज हम पिठिया आज मूंज कर कई दियबे, अगर हमार बेटवा ना खाए पाइस चला गा वैसे तो। ई जल्दी से दूसर खाना बनाई दी, नहीं तो अब हमार बनवारी जी अगर ना खाए के जाए पइहैं ड्यूटी पे, तब आज हमार बुढ़िया हमार तो आज जियब मुश्किल कई दे। बहुत ही मारे, बहुत ही, यही जान लिया। अरे मन ध्यान से माता रानी के पूजा करत रहे ने, भुलाई गए कि यार दाल और भात चढ़ाए है चूल्हा पे। चली जल्दी जल्दी बनाई। बानी मंदिर के गेट पे जीजा, बुलेट पे जीजा, बुलेट पे जीजा, ले चली घुमा दी बुलेट पे जीजा जी, बुलेट पे जीजा, वीडियो बना के डालब नेट पे जीजा जी, नेट पे जीजा। का रे माई, खाना वाना मिले कि ना मिले? दियर होत बा, खाना जल्दी मंगाओ, खा ली जाए कमवा पे, नहीं दियर होइ जाए। बेटवा, अब हम काव करबे करी, जौन तोरे मोटका मेहर है, पूजा करत रही सबेरा, पूजा, पूजा करत करत यस पूजा किही मन ध्यान से, भात दाल चूल्हा पे है रही, जारी डाई वका, फिर से बनावे बैठी है, जब बनाइए तो वही लगे खाए जाए ड्यूटी। अब का करी हम? कहाँ ले चारी बार हम ही देखी इनका हथियाऊ का, जब कहा कि मन से पहले खाना बनावा करा, तो इधर उधर इनका दिमाग रहा था भैया। अच्छा, देख माई, हमरा रिस ना लगवाओ। बना हुआ त लाओ, मंगा दे, खाना खाई और हम जाई ड्यूटी। नहीं तो हम कमवा पर ना जाओ और मोटकी के बाय न जाओ नी, एक मोटकी गोड़ हाथ तूर तार के दी बैठाए। हमरे बहुत गुस्सा लागत बा, तोहरिन जाति माई ई मोटकी बाय घर मा, नहीं तो हम एका कबका भगाए दीत कब्बे। तो बेटवा का करी, अब एका मोटकी घर से निसार दी, तो घर के टहलिया के करे? जवन एक रोटी बनाई बनाई पावा जात बा, ओका फिर मिले ना, अपने हाथे रींधे पोए परे हमें। सोची ता तोहरे कई मेहररुआ आई जात, तो वही लगे का भगा दीत मोटकी बंडही का। ई जन हमार बहुत जीव जारे बाय, यही इंतजार में हमहू आई, और का हमारे शौक के ना बेटवा राखे है का। अच्छा माई गोहराओ ता देखता हूँ, जवन कुछ बना हुआ लाओ दिए खाई, और हम जाई जल्दी। दियर होई जात है, रोज डेली हमें दियरिन के पहुँची थी हम। रहा बेटवा तो, देखी तो मोटकी का करत बाय, लावे दिया जल्दी खा के जौने जा तू। मोटकी, ये मोटकी, अरे ये खनवा लाव रे, बनवारी बेटवा के दियर होत है कमवा पे जाए का। आवत यहाँ मटका लइके कि आई सोटा तुका लइके। अब्बा मारी तोरा दू तीन सोटा। तोहार अब्बा खाना बनी जाए जौन जल्दी जल्दी ना बनावतिया। ठीक है भाई, हम परोसी त है। आवत है, कह दिया बैठे बनवारी जी का, आवत है तुरंत लइके हम। बैठी है ना, जल्दी लइके आवा। जरते बरते अब हमार बेटवा का जानी कैसे खाए, तो का जानी कैसे जाए। ई हथिया रोज डेली हमरे बेटवा के दियरिन करत है। आवत तोहार बताई मोटका, आवत है दो तीन लात लगाए दी खींच खींच, वही लागे तू सुधरी जा। ए जी, लिया खाना बन गया, लिया खा लिया, तो फिर जा कामे पे। ये मोटका, दोपहर ले तार खाना ना बन हुए, का जानी कवन यार बनावत यहाँ हथिया हुए। जी, तोरे टाइम पे तू का खानवा दे देन, तो काहे गुस्सा आता है हमका? खानवा तो खाइन, पाइन का बाटे, खा लिया जा, कामवा पे। दियर होती है ज्यादा। हाँ, मोटका हथियाऊ, जमा जीत लियो तू खाना बना के टीएम से दे दुहू। जौन जरवा खाना धरे बाटू सुलगाए के ना, ओका अब्बे तुहिन का खवाउब, गोरू बछरू का ना देबे। अब्बे तुही खायू मोटका ओका, घबरा ना तू। यही तो कही थी माई कि तोहरन बढ़ाए से बढ़ती है, नहीं तो का 1 घंटा में हम कंट्रोल कर दी। जौन चकर चकर जबान चलत है ना, इके जबान ना चले। ए अम्मा जी, चलिन जायू, चलिन जायू, हमारे नजर के सामने से हट जायू। नहीं अब्बे तोहार पिठासा मजबूत कइ दियब। खा दिया हमरे बेटवा का, खा लिया जायू। नहीं अब्बे तोहार बताउब। हाँ, हाँ, अम्मा जी, हम जात ही, चली जाबे। कह दिया खा लिया जाए कामे पे। अरे मोरे राम, सारा काम परा बाय, का जनी कहाँ बैठी बाय मोटकी जाए के। चली एका गोहराए दी, कमवा कइ लिए सब घरा के, नहीं तो बैठी रहे। अबहीं खाना दाना बनावे के बाय, खाना दाना न बनाए पाए, एका बिना अढ़ाए एक एक काम, जब तक एका जनात नाय, काव करे के बाय, काव नाय करे के रहत एका। गोरू के सरिया में गोबर रोवत बाटे, कोयर रख से दिए के बा, हरियरी पतेड़ी लावे के बाटे, खाना बनावे के बाटे। ए मोटकी कुछ जानी नाय पड़ते। रहि जावा, आज इनका बह बताई थी, घबराए ना मोटकाओ। देखी तो कहाँ पसरी यहाँ है, जवन ये देखात नाय बाटी। इनका अता पता नाय रहते, काव करत ही, काव नाय करती। अरे मोरी माई, अरे मोरे राम, काव करी, बहुत जोर ठंडी लागत बा, बुखार से पसतही जान पड़त बा कि आज खटिया पर से उठी न पाउब। आज घर के टहल के करे हमरे भगवान, अब काव करी दादा। तबीयत आज ठीक नाई बा। अब बुढ़िया चार गारी अलग से दे, कहे मोटको तू सोवत यहाँ, ई ना जानती हैं कि हमार तबीयत केतना खराब बाटे। हम उठी त है, उठे ताई तरसी त है। यही जान लिया कि हमरे चक्कर आवत बा, हिम्मत नाई ना कि खड़ी होई जाई उठ के। ऐसे आज हमार तबीयत खराब ही बाटे। ए मोटकी, ए मोटकी, सोबे करबी दुपहर ले आज? काम धंधा ना तोका करे के रे? आय मोटकी, का मोटका कुछ जान नाय पड़ता है। जब तक गोहराउब ना, तब तक खटिया ना छोड़िए। परी रहिए दुपहर ले, टांग पसारे। जायो, नहीं अब ढकिया ले दिया खटिया पर से। एका जान लियो हथियाऊ। अरे अम्मा, ना हमका उठावा, हमरे बुखार बहुत जोर बा अम्मा, तबीयत नाय ठीक बा। हम खड़ी होत ही हमरे चक्कर आवत बा, हमार खड़ी हुए की हिम्मत नाय बा अम्मा, नहीं तो हम सब कार कइ लीत। मोटका, बनाऊ पिया खान तू कला भरियो, हमसे कला ना भरियो, बस चुप्पे चल के खाना बनाओ और सारी घर के टहल करा। बिहान से नवरातन शुरू बाटे, घर दुआर लीप साइत लिया, बढ़िया से साफ सफाई कर लिया, समझियो? हम कला नाय भरे ही, हम पियखन नाय बनाए, हमार तबीयतिया सही में खराब है। हमार तनिका माथवा छुई के देखा, ले हथवा छुई के देखा, जैसे आग जरत बा आग। हमें और तुसे काव बताई, हमार तबीयत ना खराब है, नहीं तो पहुड़ी त ना, हम सब कमवा कइ लीत, कुछु कही त ना करे के तुमका। हथियऊ मोटका, तू ऐसा ना उठबू, जात ही अपने बेटवा के हम बलाए के लइके आउब, तबे तू सही रहबू। ऐसा ना सही रहबू, अब्बे बनवारी बेटवा से जाए के हम बताई ताही, तो अब्बे तुम्हें सुधार दिए थे, घबराओ ना। तू सो, अब्बे वही तुमका ठीक करिहे, घबरा ना। नहीं, हम चलिन जाबे, अब तुमका जगाउब ना हम, अब जात ही अपने बेटवा के बलाए के लइके आउब। अब का करी दादा, बूढ़ा गए बाटी हमरे मनसेधू का बलावे, अब्बे मार खवइहे हमका बहुत ज्यादा। अब हम कैसे टहल करी सारी घर के टहल, हमारी हिम्मत नाई बाय कार करे का, चौका बर्तन करे का, गोबर पानी करे का, लीपे सैते का, खाना बनावे का। हमें लग रहा है कि हमारे भक्त के ऊपर कोई संकट बड़ा पड़ने वाला है, हमें उनकी रक्षा करना चाहिए, क्योंकि वो हमारी बहुत पूजा करती हैं, हमें उनकी जरूर रक्षा करनी चाहिए। हमें जरूर चलना होगा पृथ्वी लोक पे, चल के देखना होगा कौन सा संकट हमारे भक्त के ऊपर आ रहा है, उनकी हमें सहायता और रक्षा करना होगा। ये देखो, हमारी भक्त की तबीयत बहुत खराब है, उठने की ताब नहीं है, चलने की शक्ति नहीं है, लेकिन इनकी सासू माँ और इनके पति देव बहुत इनको कष्ट देते हैं एक बच्चे के लिए। मैं इनकी भक्ति से प्रसन्न हूँ, मैं इनकी भक्ति से प्रसन्न हूँ। मैं इनको इनका मन चाहा वरदान जरूर दूंगी, जो ये चाहती हैं। जा बेटी, तुम्हें पुत्र की प्राप्ति जरूर होगी। हमने तुम्हें आशीर्वाद दे रही हूँ बेटी, तुम चिंता मत करो। जैसे सो रही हो वैसे सो के उठोगी तो तुम्हारा तबीयत एकदम हरा भरा रहेगा, ठीक ठाक रहोगी। चल रही हूँ बेटी, तुम्हारा रूप धारण करके मैं तुम्हारे घर का सारा काम करूंगी। जितना तुम्हारी सासू माँ बता के गई हैं, सारा काम मैं कर दूंगी। चिंता मत करो बेटी, तुम आराम करो, मैं तुम्हारे घर आई हूँ, तुम्हारे लिए आई हूँ बेटी, अवश्य तुम्हारे लिए चल के पृथ्वी लोक पे तुम्हारे लिए। तुम्हारी भक्ति से मैं बहुत ज्यादा प्रसन्न हूँ बेटी, तुम्हारी भक्ति ने मुझे बुलाया बेटी। बताओ बेटवा, हमरे समझ में ना आवत बा। ई मोटकी त हियाँ परी है, और घरा देखी त है, बढ़िया खाना बनाए के धरा बाय, और चौका बर्तन सब होई गा बा, लीप सहित उठा बाय, कोयर पानी काट उठा, हरियरियो आई गए। ई कौने बीच में तई जल्दी सब कइ दे, तई देर में तोहका गयन बलावे हम। अब आई के पहुड़ी वहाँ। आए बेटवा। ही जा माई, अब्बा यका मोटकी के जगाई तब पता ही लागे, के किहिसी, अपने उठ के किहिसी कि केहू आए के कई गवा यका टहलिया। मोटकी, या मोटकी। मोटकी हथिया, हथिया, या हथिया के बच्चावा, सुने ना ई मोटकी। अहि रे मोरी मैया, हम तो सौतिन रहि गए दादा। अब काव करी, बूढ़ा तब आई गई, बनवारी जी आई गए। अब तो हमार हड्डी पसुड़ी एक न रहि गए। हम टहलिया नाई केहेन यक्को, ना खनवे बनाए यही अबहीं। हरे राम राम, अब काव करी? जा मोटका, जवन तू बोलत नाई बाटू। का वाय अम्मा, का वाय अम्मा, गलती होई गई अम्मा, सुआई गएन, का करी अम्मा, टहलिया नाई कइ पाइन, चलत ही अब कइ लिया जल्दी जल्दी, चलत ही अम्मा जल्दी जल्दी हम कइ लिया बाय। अच्छा, तब अबहीं के जानेन, तू मने पियखन कइ के पहुड़ी रहू का? तोहरे बुखार ना धरे रहत, तोहार तबियत ना ठीक खराब रही है, तू पियखन कइ के पहुड़ी रहू, हम पहुड़ के सुआई जाए कि जौने बूढ़ा सारी टहलिया कइ डारे का? जानू कि गई बाटी, अब्बे बलाए के लइके आई है बनवारी बेटवा का। चढ़ के कचरी है तो वही लागे उठ के गई, टहल बूत कइ के आज फिर पहुँच गई का? का कहती है अम्मा? हम तो कुछ करबे नाई भयन बही, हम तो पहुड़ी नहीं यही। हमरे बखरवा सही में धरे रहा है अम्मा, हम झूठ ना बोलित है। ई तो हमार बखरवा अबहीं उतर के पता नहीं कैसे अपने आप, आपे आप। हम एक्को झूठ ना बोलित है अम्मा। जरूर तू मोटका के दवाई लाके मंगा के खाऊ बुखारे के, तब तो तू ठीक होई गऊ, नहीं तो हम दवाई लाके ना देहन, तू कैसे ठीक होई गऊ? बतावत रहे जोर बीमार रही हूँ, अबहीं तक का तो उठ ना पावत रही हूँ, अबहीं तू चंगी होई गऊ। ए माई कही त है, एकरे 36 खियाली आवती है, ई 36 खियाल खियालत है, तू ना जानतू, एकरे दुई चार बिया टहिला मारी, अब्बा बस के सब रंग झरी जाए मोटकी के। बनवारी जी, काहे ना हमार बतिया मनते तू? तू तो भला मान लिया, हमार यकीन करा। हम बीमार बहुत जोर रहेने। ई जरूर हमरे माता रानी के, ई जरूर हमरे माता रानी के चमत्कार आटे। वही चमत्कार कई के गए बाटी। हमें सपने में आई रही हमरे लगे आज। हम सपन देखत रहन, माता रानी हमारे आई, हमका आशीर्वाद दई के गई ही कि जा बिटिया, तोरे जरूर पुत्र के प्राप्ति होए। ये बनवारी जी, हम सपन देखेन, हमार सपना सच होई जाए, हमें बहुत खुशी होए बनवारी जी। अंतः बनवारी जी, हमें लागत है हमार माता रानी हमरे घर के सारी टहल वही कई के गई ही। हमें पूरा भरोसा बा हमरे माता रानी के ऊपर। हम अपने माता रानी से ज्यादा और केहू के ऊपर विश्वास नाहीं करित। हम माता रानी के ऊपर अपने बहुत विश्वास करी थी। मोटका भतार काटो बंडहो बझिनियऊ, मोटका, अतनी सत्य के हुआ, इतनी ईमानदारी हुआ, त अपनी माता रानी का बलाए लिया जानी, बलाए लिया, देखी चली आवे हमार मान सहित दिए फिर से हमरे सामने, त जानी के बड़ी लायकदारी नहीं है तोहार माता रानी और तू। बड़ी आई बाटू माता रानी, माता रानी, बहुत गुण गावत हूँ माता रानी के। 24 घंटा गुण गई है माता रानी के। देखी ता माता रानी केतना आवत ही, बलावा देखी, देखी ता आवत ही ना, फिर से बलावा। ए अम्मा, तू काहे ऐसे बोलतिया हमका, ऐसे बोलत हमें बड़ा दुख हुआ था अम्मा, ऐसा ना बोला हमका। हे माता रानी, कहाँ बाटू तू, हमका दर्शन दिया महारानी। ये माई, आवा हमरे दरवाजे आवा, हमें बहुत कष्ट है महारानी, आवा माता रानी। हम तोरे ऊपर बहुत भरोसा करी थी माई। हे महतारी, चली आवा, एक दाई दर्शन दई दिया महतारी, हम तोसे हाथ जोड़ के ये विनती करत ही। रही जा मोटका, तू बहुत भरोसा कर, तो दो तीन बेंट मारी, बस तू सुधरी जा। दादा रे दादा, अरे राम राम, हमार गटइया केहू पकड़ गइचे बा माई, देखता हो, देखता माई का है, हमार टूट जाती है गरिया। अरे राम राम, हमारे अखिया दिखाई नहीं पड़ता है, अंधराई गए न। अहि रे मोरी मैया, ई तो माता रानी साक्षात दर्शन दे दी। जय हो माता रानी की, जय हो महारानी। हाँ, दर्शन क्यों ना दूं तुम्हारे घर में? ये जो हमारी पुत्री बैठी है, इसको बहुत तुम सब सताते हो ना, एक पुत्र के लिए सता रहे हो ना, इसे बांझ बांझ कहते हो ना, क्यों कहते हो? ये तुम्हारा पति है ना पुत्री, इसे तो मैं अभी सबक सिखाती हूँ अच्छी तरह से। चिंता मत करो बेटी, तुम चिंता मत करो, अभी तो मैं इनको अच्छी सबक सिखाऊंगी। अभी तो इनकी कमर तोड़ रही हूँ और आँखी से अंधा कर रही हूँ। हे महतारी, हे मोर माई, माफ कइ द्या, हमसे गलती होइ गए। हे महतारी, छोड़ द्या, हमरे बेटवा का छोड़ द्या माई। हमारी भक्त को बहुत कष्ट दिया है, बहुत तुमने मरवाई हो हमारी भक्त को। मैं तुम्हारे बेटे को भी दंड दूंगी और तुम्हें भी दंड दूंगी, तुम दोनों को भी दंड दूंगी मैं। मोर माई, हे मोर महतारी, माफ कइ द्या, इनका माफ कइ द्या, जवन कुछ गलती इनसे भय हुए, तुसे हम हाथ जोड़ के माफी मांगित है। हे महतारी, ये हमारे आदमी हुए, इनका कौनो कष्ट पहुँचे तो हमें बड़ा दुख हुए महतारी। तुसे हाथ जोड़ के मिनती करत ही, छोड़ द्या हमरे पति का, हमरे बूढ़ा का, हमरे आदमी का माफ कइ द्या महतारी, हमरे सास का। रही हो तुमने, देख रही हो, ये हमारी भक्त है, तुमसे कितना प्यार करती है माँ बेटे से, और तुम हमारी बेटी को दुलछ रहे हो क्या? ये हमारी बेटी जो है ना, तुम्हारे घर की लक्ष्मी है, लक्ष्मी। जिस दिन ये हमारी बेटी चली जाएगी ना तुम्हारे घर से, तुम्हारा घर का सर्वनाश हो जाएगा। समझते हो कि नहीं तुम दोनों माँ बेटे? तुम दोनों को तो सबक सिखा के रह मानती, लेकिन हमारी बेटी जो है ना, तुम दोनों के तरफ से माफी मांग ली। बोल रही है इन्हें छोड़ दो, तभी तुमको छोड़ रही हूँ, नहीं तो मैं छोड़ती नहीं। हाँ महतारी, छोड़ द्या मोर माई। हे महारानी, हे देवी माई, छोड़ द्या हमरे पति का, ऐसा ना करा। इनका कुछ होइ जाए तो हम का करबे? हम कहाँ रहबे? कौने दुनिया में समाबे? हे महतारी। चिंता मत करो बेटी, मैं तुम्हारे पति को कुछ नहीं करूंगी, मैं तुम्हारे पति को ठीक कर दूंगी। तुम चिंता मत करो बेटी, इतना तो मेरा कर्तव्य था इनकी आँख खोलने की। इनकी आँख खुल गई, इनको यकीन हो गया कि तुम हमसे बहुत प्यार करती हो, तुम हमें बहुत मानती हो, वैसे हम भी तुम्हें मानती हूँ। ये देखो बेटी, तुम्हारा पति एकदम सही सलामत है, चिंता मत करो बेटी। हे माता रानी, हमें माफ कइ द्या। आज के बाद हम अपनी मेहरारू का कबो कुछ न कहब। हे माता रानी, हमसे गलती होइ गई, जौन कुछ गलती भई हुए, माफ करा महारानी। हम नाय जाने तनी सच्ची भक्ति है, इतना तोहार पूजा इतना सच्चे मन से करत ही कि तू इतना इनके भक्ति में प्रसन्न होइ जाबू। हे माता रानी, हमसे गलती बहुत बड़ी होइ गई कि जौन हम वहीं तक अपनी मेहरारू को मारेन, सताएन, गरियन इतना, हमका माफ कइ द्या महारानी। हाँ, चलो ठीक है, मैं तुम्हें माफ कर दी तुम्हारी पत्नी के वजह से, नहीं मैं तुम्हें माफ नहीं करती। और बुढ़िया, तुमको भी माफ की हूँ, क्योंकि तुम्हारी बहू जो है ना, वो साक्षात लक्ष्मी है इस घर की। तुम्हारी बहू तुम दोनों की तरफ से माफी मांग ली है। ये देखो, ये बहू है तुम्हारी, बहू नहीं है, तुम्हारी बेटी है। तुम दोनों को कष्ट में नहीं देखना चाहती है, इसीलिए हमसे माफी मांगी, नहीं तो हम तुम्हें दोनों को छोड़ती नहीं। तुम दोनों को सबक सिखाने आई थी, दंड देने आई थी। अच्छा।